चीनी भी न खोए से इंतजाम मा बाझी हैं। ई जून होई गए, अबहीं तक हम चाय नाहीं पिए हैं कि चाय पी ले होइत। एका बांधो छोरो, ओका बांधो छोरो, एका कपड़ा लत्ता उठाए के धरो, ओका धरो, यही मा बाझी हैं, खाली भी न खोए से। बहिनी, नात रिश्तेदार परिवार मिले तो नीक मिले, कुहड़ ना मिले, ललचिहा ना मिले। हमार बेटवा परेशान है। दादा रे दादा, बुढ़िया समधिनिया हमरे ठग लिहिस रुपया हमरे बेटवा से। कोनो ढेर कमाई तो है नाही, थोर बहुत कमात है, जौन वो भतार काटो ठग लियथिन, धई लियथिन। अंगनू बेटवा, ए अंगनू बेटवा। हाँ अम्मा, हम आइ गएन अम्मा, आइ गएन। या बेटवा, हम कुल बांध छोर के धरे हन, तू पाओ तो जाओ मांग लाओ रुपयवा। या देखो, यही गठरिया मा हम भूजा बांध दिहेन, सतुआ बांध दिहेन और भेलियो बांध दिहेन। जब तोहर मन कही तो खाए चबाए के पानी पी लिहो। बहुत नीक किहू है अम्मा, बहुत नीक किहू है, जौन सतुआ बांध दिहू है। अब वे बूढ़ा जब तक हमार रुपया नाही दे दीहे, तोहलिक हम हुआं से आइब ना, और आइब ना, उनके घर के अनाज खाब पियब ना। ये सतुआ बांध दिहू है अम्मा, बहुत नीक किहू, बहुत नीक किहू। लई चलत हन, ये सतुआ घोर घार के खाब। और देखो, जे रोज बाद दुई रोज लागे, तीन रोज लागे, कहि दियब रुपया जब तक देबू ना, हम जाब नाही हियां से। जाओ, जाओ, बड़े जने जाओ, अब्बे तू रुपया पाए जाबो बहुत नीक के। अपने सासू अम्मा का अबहीं तू जाने नाही, केतनी कंजूस हइन, केतनी मक्खी चूस हइन। अरे झिनकन, ना कहो, ना कहो, वो कंजूसी के रुपया, वो बेईमानी के रुपया, वही का लाए लाए खवाए खवाए बड़की दीदी का तो मोटवाए हैं। ओमा जब हमहू सब खाइत हन तो हमरे सब नाही मोटाइत हन और मोटकनो हाथी होई जात हन। और हाँ, तो देरी न करो बेटवा, गठरी उठाओ, बैग उठाओ और मोटकी का अपने सथवा लिवाए लायो। हाँ अम्मा, जाइत हन हम। बहुत मीठ है तरबूज माई, बहुत नीक किहू जौन छगरू हियां से चोराए के हियां बैठ के घरे खावा जात बा। अरे माई, छगरू हमरे सबका खाए ना देते हुआं, बहुत बेइज्जती करते जो देख लेते। बहुत नीक भय जो हमरे सब चोराए के लेके हियां आए के खावा जात बा। ए बहिनी, आइडिया तुहिन तो बताए के कही हुए कि लइके हियां भागी आओ, तो हम सहिए मा लइके भागी आयन। अघाई के खाई ले बहिनी, अघाई के, जब बची तो केहू का दियब, और नाही तो गुज्जा खाए खाए छिलका लुकवाए दियब। गुलाले के अम्मा, ए गुलाले के अम्मा। अही रे मोरी मैया, हमरे गुलाले के पापा हमें इतना मोहात हैं, इतना मोहात हैं, हमहू इतना मोहात हैं कि हमें उनके अवजिया हर जगह ही सुनात है, हर जगह ही, जैसे कि गोहरावत है गुलाले के अम्मा, गुलाले के अम्मा हमें। अरे मोटकनो, तू सपना नाही देखत हयू, तोहरे कनवा सुनात नाही है? सहिए आए गे गुलाले के पापा, पिछुआ ताको तो घूम के। अरे मोरी मैया, ये तो सहिए हमरे गुलाले के पापा आए गे। ए माई, हमरे गुलाले के पापा के ताई पानी वानी ले आओ माई। हाँ, हाँ बिटिया, काहे नाही? अरे बहिनी, दमाद हुए तो यस हुए। आए रहे बियाहे में तो ठग लिहन रहा रुपया। हमार लागत है फिर लॉटरी निकरे वाली है। अरे बहिनी, निकरे का का, लॉटरी लाग जाई अब्बे टन्न से। आए हैं, कुछ लाए हैं बहिनी, देखो एत्तत बड़ा गठरी, ओत्तत बड़ा बैग, कुछ ना कुछ तो ठूस के लाइन होइहैं। आज हमार दिन नीक जाए वाला है, सारा दिन नीक जाए वाला है, टकाटक। अरे बेटवा, आओ बैठो, हम भुइयां में बैठी हैं, तुहू बैठ जाओ। गद्दा गुब्बारा नाही है हमरे, तुहू हियां बैठ जाओ। हम हियां बैठे नाही आए हैं, हमें खड़ा रहाई दियो। काहे से तोहरे हियां ना खटिया ना मचिया अटे और ना एक ठो कुर्सी अटे, तो भुइयां में हम नाही लोटी पाउब। दमाद के ई घर में कोनो इज्जतिये नाही बाय। ए गुलाले के पापा, कैसे बोलत हयो? यही में ना बोलो। अब हमरे माई के पास पैसा कौड़ी के आमदनी नाही है कि एक ठो कुर्सी मेज ले आवे तुहे बैठे के ताई, तो भुइयां में बैठ जाओ। सुन मोटकी, हम काम से आए हैं, हमें खाए का पिए का न कहू, काहे से कि हम एक घर के पानी नाई पिया चाहत हैं। जब तोहरे अम्मा हमसे रुपया ठग लिहिन रहा, अब जाओ कल्ले मा निकरवाए के लेके आओ, जानियो। लिए के दाई तो मुँह चिदोर दिहिन, हे बाबू दई दियो, हे भैया दई दियो, जब रुपया निकरी तो हम तुहें दई दियब। अब का होइगे, अब तक इनके रुपये ना निकरा। हे गुलाले के पापा, रुपया निकरा, लेकिन जौन है कि 500 रुपया रहा खतवा मा और पैसवे नाही है, तो उ ले आइन कुल घर के नून, तेल, हल्दी, मिर्चा, खिरची, मिर्ची, तो अब चुक गए है पैसा, अब एको पैसा नाही है। हे गुलाले के पापा, माई के लगे हमरे पैसा वैसा नाही है कि तुहका दई दिए, कहूँ से कर्जा मांग के लइके का होई मोटकी, का होई? हमार रुपया चाही तो हमार रुपया चाही, हम रुपया लिए आए हैं, समझियो? अब देखो अपने माई को, तोहरे बीच में हम बोल नाही सकतेन। जो हमार माई दिहे तो तू ले लियो, लेकिन जो नाही दिहे तो न मांगे गुलाले के पापा, ज्यादा परेशान न कियो हमरे माई का। मोटकनो भैंसियो, अपने माई के परेशानी तुहे खलत बाटे। हम दौड़ दौड़ आवत हन रुपया मांगे, जौन उधार दिहे रहन, तो हमार परेशानी तुहे नाही खलत है। अरे भैया हो, ए दामाद जी, खड़ा काहे हयो? बैठो हो, बैठो, तनी सुहताए लियो, बहुत काम है, सुहताए लियो बेटवा, तो वही लागे हम बताई। हम बैठब ना, हम आए हैं आपन रुपया आने, जानियो, हमसे तू रुपया ले लिहे रहियो ना, हमार रुपया वापस करो। अरे भैया हो, भगवान का हम बहुत बहुत धन्यवाद दीत हन कि जौन तुहे पठे दीन, तू आए गयो तो हमार बहुत काम बनी जाई। हमरे घरे मर्दी मर्दा केहू है नाही ना। काम? मने हियाँ हम काम करे आए हैं कि आपन रुपया लिए आए हैं? अरे गुस्साओ ना हमार बच्चा, रुपया तो हम देबे करबे, लेकिन तो का है कि हमार पैसवा कुल मिला नाही। तू टेंशन ना लियो, हम तुहे सूद ब्याज कुल जोर के दियब, जाने भैया। चलो बाबू चलो, तनी कन्हैया कह दियो तो, नाही तो बियवा में पानी भरा बाटे तो पानी झुराए जाए। मने हम तोहरे खेते में लेवा करे आए हैं? आय, तू सास हो, महतारी बराबर हयू, तो तोहार हम लिहाज करत हन। यही बतिया दूसर केहू करत होत ना, तो उठाए उठाए एतना पटकित कि उनके हड्डी गुड्डी के कुल चूरमा बनी जात, चूरमा। मने ई कहे के हिम्मत कैसे भे तोहार हमरे माई का? अरे जा तनिका कन्हैया कह देबो तो तोहार जात घटी जाई कि तोहार हाथ गोड़ खियाए जाई? मने एतना परेशान है माई हमार सबेरवा से कि कन्हैया लेवा नाही होत बाटे, अब बिया भेवा धरा बाटे। ए बहिनी, का करी, आपन पूत होत तो डांटित बोलित तो सुन लियत, और दूसरे के पूत के कहिन भरे का है और कौन अधिकार है बिटिया? रोआ दिहो, रोआ दिहो हमरे माई का, ये चाहत रहे रोए हमार माई। चला जाओ, चला जाओ, कल्ले में कनई की है आओ गुलाले के पापा, जानो हमरे माई के खेते के कनई करे जो नाही गए गुलाले के पापा तो ठीक नाही होई। मोटकन धमकी दे दे टहल करवावत हईन। चलो, चलो, एक काम इहो है हमार, चलो के आई कनई। चल भैया चल, जल्दी जल्दी चलत रहो, जल्दी जल्दी चलत रहो दादा। हियाँ आए के हमार इतनी बड़ी बेइज्जती होई गए कि हम का बताई, हमार सारा कपड़ा कीचड़ कनई से गंधाए गए। ए गुलाले के पापा, गुलाले के पापा हो। का महान है हथियो, का महान है यू? अरे गुलाले के पापा, हम डीजल लइके आए हैं, 5 लीटर डीजल। जब पनिया सुखाए जाई कन्हैया के ना, तो चार छह हैंडल मारे के पड़त है। 10 वस हैंडल ले तो स्टार्ट कर दियो मशीनिया, पानी भर दियो। हम तोहरे कुल घरा भर के नौकर नाही होई मोटकनो कि चली 10 हैंडल मारी तब मशीन चले तब पानी भरी। अरे हमारे बच्चा, ई आपन काम हुए, एमा का नात बात का घरैया, तू हमरे बेटवा जैसन है तो कह दिहन तो करत बाटे हो। कहो भैया, जब हमें कमवे करे क है तो हम अपने घरे न करी, आए हियाँ ससुराली में आए के हर जोती भला? और हाँ बूढ़ा, जौन हम उधार रुपया दिहे हैं तौन हमार तैयार राखियो, तैयार। यह लेवा कई के रुपया लइके हम चला जाब अपने घरे। मना होए तो मोटकनो चलिहे हमरे सथवा, न मना होए तो यहीं रहिहे। अरे भैया, कहाँ से लाई तुहे दिए पैसवा, जब बैंकवे में पैसवा नाही है हमरे दादा? भैया लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।